अरे। हाँ। पैसा गिर के उठाइ ले। पैसा? हाँ। पुष्पा राज, साला झुकेगा नहीं। जिन झुकता हमसे, उठा, उठा ले। चला जल्दी। चला जल्दी जल्दी, पुष्पा भाऊ आ गई, पगारो न मिले। हाँ, तू वही गाड़ी से हल्दी नहीं चढ़वा ना, आराम आराम रेखा था, तो ऐसे निकाल के अंदर हो जाएगा मच्छर। ऐसे? हाँ, निकाल। चला। चला जल्दी। पता नहीं कहाँ रेखा था 10 घंटा ही। कवन पेड़ काटी हुआ तो भाऊ तो भेज देन यार कि पेड़ काटे हुए या तो ऐसे ऐसे रहा, जितना जंगल पेड़ दिखा दे, पूरा काट गिराई दे। सब काट दे। हाँ, पूरा काट दे। सब काट दे। चला उधर, उधर शुरू कर। चला उधर देखा। कौने जंगले, जंगले में। अरे रुका यार, जब देखा ये पूरा मारा था, जंगल छान मारा था। पुष्पा भाऊ भेज देन चंदन लकड़ी काटे भी रे, कोई लकड़ी सकड़ी दिखाता ही ना। काव कटबे हियाँ? चंदन के लकड़िया कौन है? अब टंडन तू का करे? चंदन, टंडन, टंडन का कही? कवन चंदन? यार, तू दिखाता ही ना है बे तो। बोले भाई, नियम बल्ली दिखा दे, चंदन लकड़िया कहाँ गई? निको दिखाता ही ना है यार। और नीचे चला। हाँ? और नीचे चला। और नीचे चले? हाँ। नाही, रुका यार, यहीं पहले देखबा कि बस, एक तरह जंगल छान मार अरे दादा, दादा, दादा। कहा? कहा? अरे, हम ठेका दिए रहे पुष्पा राज भाऊ के। हाँ। कबोठे में टंडन लकड़ी नहीं आए बटक के। ई टंडन का भाई हो? अरे, चंदन लकड़ी आए। अरे, पूरा जंगल छान मार दी, तो चंदन लकड़ी दिखाता ही नहीं आए। अरे, का बताए दादा रे, समझ लो चंदन लकड़ी एकदम सोना खड़ा है। खड़ा सोना, यही ना? हाँ, हाँ। का कहे? खड़ा सोना। खड़ा सोना? खरा सोना। हाँ, वो खरा सोना जो होता है, समझा ना है? अरे, जंगल पार्टी में कुछ दिखाते ही नहीं है। पूरा जंगल काट डलता ना, वो देखता ना, हाँ। वो यहाँ चलने लगा, तू सब घूमे नहीं पावत है। अरे, व्यापारी हम भाई। नाचत ही। हाँ? नाचत ही। इधर सुना। हाँ। हम आ जाए यहाँ। हाँ। पुष्पा भाव वगैरह ही ना, उनसे बोल दिया, अरे, उनका ऑर्डर जरूरी बाटे। ठीक है? जा, जा, हम बोल दे, जा। अरे, दादा, दादा। जा तू। अब आराम से उधर काटिया बा। हाँ, तू सब पूरा काट दे जा। आवा। अरे, दादा, दादा। अरे, दादा। अरे, पुष्पा भाव अगर हमारा आज सीधा कुआं लकड़ी ना देन, चंदन का अच्छी बात ना हो, समझ ले, उनका पैसा माइनस करवा देबे। अरे, दादा, दादा। कहूँ दिखाता ही ना है यार। हाँ? इधर सुना? हाँ। पूरा जंगल छान मारे, चंदन लकड़ी या सोवत बे। नींद देख रहे हैं। हाँ यार, यही तो है। लाहे लाल लिखा ना? यही है। हाँ यार, यही है। बस, बस, यही है। अरे, ये उड़ा देखा। छान लपका दे से। हाँ, साफ कर ले। साफ कर ले, का बढ़िया से। हाँ, पहले एक काट हटाई दी। जल्दी उतरबा कि मतलब चढ़ाई रहबा वही? अरे उतरा तो उतरा नहीं, काट ले, रुका रहा, हाँ, तब तो काट के काट न पाओ, हाँ। भाऊ का टाइम हो जाबे। बस, बस, बस। ए! अरे, हाँ, हाँ, हाँ। हाँ, पकड़ा दे। अबे दे। तू जाबे का? अरे लकड़िया तो ना लिया ना, चंदन। जाबे तू? हाँ। जा पकड़े ही। आजा, चप्पल उतार दे तब चल पाऊंगा। अरे, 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 सारे को छोड़ दे। यहाँ आओ, बोले यहाँ आओ, छोड़ दो का। अरे लकड़िया फंस गई। अरे यहाँ बताइए, तू बैठा, हम तोरे ऊपर चढ़ के उतार दे तुरंत आई। तब हल्दी उतर गया। चला ऐसे कही ले। हाँ, हाँ, चला बैठा। कही ले ऐसे, चला। बैठा। कही ले। बैठी ना, बैठ ले। कही ले ऐसे करो, अरे बैठा। तू चल लकड़ी जल्दी, भाऊ का टाइम हो गया। चला उठा जा। हाँ। हाँ। या, या। छोड़ हमका तू। या, या। आई गई, आई गई, आई गई, आई गई। आई गई, आई गई। ऐसा, हाँ, शाबाश। बरसात में आता था तू। हाँ, शाबाश, इधर आ। ले चल उधर, ले चला। इधर, हाँ, उठाई, उठाई के। चला हो काम। हाँ। आज की दिहाड़ी बन गई। आज की दिहाड़ी बन गई। हाँ। पुष्पा राज, साला झुकेगा नहीं। झुकेगा नहीं। ये साले कहाँ है? ए, इधर आ, इधर आ। तुमने 2 मिनट कब से काटा था, एक काट नाहीं पाया। या भाऊ का ऑर्डर है, या पुष्पा राज साला झुकेगा नहीं। चला, जल्दी ले, जल्दी, जल्दी। अरे, साला झुकेगा नहीं। अभी तक चंदन की लकड़ी कटी नहीं है। हाँ, साले के लकड़ी नहीं काट पाए दो लोग हैं। लगता है आदमी और रखना पड़ेगा हमको। हाँ भाऊ, आओ जल्दी से, लकड़ी लेके आओ चंदन वाले। ए, पुष्पा भाऊ बुलावत हैं, चला, लकड़ी आराम से रखा नीचे। आओ, आओ, चला, चला, चला। अरे, साला झुकेगा नहीं। वो फोन किसका आ रहा है भाई? हेलो? का भाऊ, का भाऊ, का भाऊ, का भाऊ? अच्छा, पुष्पा राजा झुकेगा नहीं। भाऊ, भाऊ, भाऊ। हम लेब, हम लेब। भाऊ, भाऊ। हम लेब, हम लेब। हाँ! हम लेब। पुष्पा राज साला झुकेगा नहीं। जिन झुकता नहीं, लइ अब देब काय का? इतना महंगा फोन सारा गिर गया। अब स्टाइल ही मार, मार स्टाइल मार, मार लिए। 18,000 फोन गिर, कैसे उठाई, उठा ले तो बेइज्जती होइ जाए। हाँ, पुष्पा राज साला झुकेगा नहीं। जाए लकड़ी बिकाए, दूसर ले ले भाई। ए, चल, लगा देगा तुमने मेरे को। धले, धले, बंटवारा कर ले जा। हम ले चल, गुरु दे। हाँ। साला पुष्पा राजा झुकेगा नहीं, ये स्टाइल में तो हमार मराई जाए भाई, धंधा चौपट। साला। ए, पुष्पा बाबू, हाँ। पैसा चाहे, पैसा, हाँ, स्टाइल मार हो, पहले पैसा दे, मार, पगार। पैसा? पगार दे। हाँ, गर्लफ्रेंड रिचार्ज कराओ। अरे, हमका मेहरारू सामान ले जाए, पगार। दे पैसा, पैसा दे। साला। तो कमवा कई ना, लेता है, ना, ना, कम होत रहे। सवेरे से काम करते ही भाई, भाऊ। जाते काम कर, कर। ए, भाऊ, तो सुबह से और मारा काऊ बनाए दिया है। कितना, कितना नहीं का है? दादा। पुष्पा भाई, हाँ। कौन आया है? हाँ। अरे। पुष्पा भाऊ। हाँ। पैसा गिर के उठाई ले। पैसा? हाँ। पुष्पा राज, साला झुकेगा नहीं। जिन झुकता हमसे उठा, उठा बे। चला जल्दी। साला तो क्या अरे, बोल रहा है? आराम से उठा, उठा। 10 लाख रुपया चला गवा। अरे, अरे, आराम से, आराम से उठा। ए, काहे तो ना मारी मार करे रे, रे? खोल दे, खोल दे। ए, पैसवा दे हमका। कौन पैसा है? तू तो कहा ना पुष्पा राज झुकेगा नहीं, तब झुकेगा। हाँ। चला, आज तो आज दिहाड़ी होइ गई। हाँ। चलिए तो बात दिहाड़ी होइ गई। ए, पैसा दे। कौन पैसा? जो बिना है तुमने। भाऊ, भाऊ, तू तो कहा कि पुष्पा राज झुकेगा नहीं, हमारे से कहा दिहाड़ी होइ गई। भाऊ, गिरा हुआ पैसा तो उठाओ, उठाओ, सूट नहीं करत भाऊ। चला, चला, चला। भाई। अच्छा, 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 चल, चल। माफ कर दे। साला पुष्पा राजा झुके नहीं, ई कौन स्टाइल है? एमे तो 10 लाख रुपया नुकसान होइ गया बाटे। हाँ, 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 जरा, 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 सुनो मियाँ, जरा। हाँ। पैसा मार दे बा। अरे, बताया ना, पुष्पा राज झुकत ना, जा, जा। हाँ, चला, चला, चला। 10 लाख रुपया चूना होइ गया। ये कौन स्टाइल है भैया? ये ऐसा स्टाइल ना होए। पुष्पा राज साला अब झुकेगा। पुष्पा राज साला नहीं झुकेगा, स्टाइल है भाई। पुष्पा राज।